चला दुकान खुली बा, जल्दी कटाए दी बार तोहार हम। पगला रहा का यार? अरे देखा ना। भैया, हमार दाढ़ी बना देते यार। इतना देर से भैया हम लखत है कि एक्को ग्राहक आए, ये हम ओके शुरू कर दी बनाऊ। बतावा ना आवत रहे, हम आपन बनावे लागे, तू सब यहीं फाड़ पर है। बहुत जरूरी है। के के का का करावे का, बताओ जल्दी। हमका मुंडा होए का है। और? भैया, हमरा दाढ़ी बनवे के है। ए यार, बहुत बेकार मनई है। चला बैठा। ए भैया। हाँ। तनी हमार दाढ़ी सेट कर देते, हमका ससुरारी जाए के रहनी। तो का सब हियाँ आलू निकोले आए हैं का? यार भैया, हम बनवा ली पहले। कहाँ तोहका जाए के, का करे के, बतावा? अरे यार, ससुरारी में बहुत जरूरी काम है यार। कौन कमवा है? अरे यार, अब बताई ना यार, तब उतना चले। बनवा ले फाइल, बनाए देहो। ठीक है, तो का हुआ, बैठ, हट। खूब बढ़िया सेट करे भाई, बता देते ही। अरे टेंशन जिन ला, तोहका एकदम बस सलमान खान कह दे। का मुड़िया हिला रहा था बार बार? अरे तो यार भेज देता है, और का करी? अरे बतावा, तोहार दाढ़ी देखा था कितना मोटा ये है, जब तक एका हम फुलाऊ ना तब तक बनाऊ कैसे ने का हम? अरे बनावे के नाहीं ने, बस ऐसे सेट करे के है बस थोड़ा थोड़ा। अरे तो यार भैया पनिया मारा जाए बा, तनी मेहराए तब तो बने। अरे यार बस करा, ठीक है। नाऊ हम एक तू। नहीं तू है। तो का करी, कहा था बस करा, चुपचाप बैठा रहा। एक किनारे आइए महाराज। अरे यार बनाऊ बे यार। बनावत है, रुका रहा। दिमाग खराब करके रख दे यार। ई कावा लगावत है? मूड़ी लगावे पे, बस। अरे यार। एक दाढ़ी में 20 घंटा लगइहैं लागत है ना। चुपचाप अगर बनवावा नहीं, मार दे छुरा ना, तलतलाए खून बहे लागे। अच्छा बनवा भाई जल्दी। अब यार भैया जानता है, महंगाई इतना बढ़ गया है कि जान ला लड़किया के यार स्कूल में पढ़ाउब यार, जान ला पहाड़ है। तो यार पहाड़ आज घरे पढ़ावा ना फिर। अरे तो यार घरे कहाँ पढ़ पइहैं यार? अरे ट्यूशन लगवावा यार। सही कहा था यार। अब देखा, टमाटर 150 रुपया किलो चला गा रहन यार, गरीब आदमी तो खाई नहीं सकत रहन। अरे यार, गरीब आदमी का करे बने भाई? अरे तो यार, गरीब केउ बनत ना होइ जात यार भाई। हमका कमो करे देबे? नहीं, नहीं, करा यार कमो, हमका जल्दी है। हाँ, जल्दी है तो। अब देखा, अदरक 50-60 रुपया पौवा होइ गया, गरीब आदमी यार चाय में पी ना सकत। अरे यार, चाय में ना पी सकत भैया, हमका काम करे दे ना, तो हम का पीबे भैया घरे? नहीं भैया, काम करा, हमका जल्दी है यार, ससुरारी जाए के है। देखत हा, तोरे चक्कर में तीन मनई का खड़ा है, लाइन लगा है। मानत ही यार भैया। आग बीचे में घुसुर गया वो, ओकरे बाद दुनिया बकतही करे है। अब भैया देखा, रक्षाबंधन बिना हाँ। मेहरारू हमार साड़ी ले गए। का करे? अरे साड़ी ले गए, जौन साड़ी 500 के रहत रही ना, अब 1000 रुपया के मिलती है। तो का करबे भैया, महंगाई बढ़ जाती है, तो का करबे, महंग ना होए? हमका कमो करी कि ना करी? नहीं यार, तू काम करा, हमका ससुरारी जाए के है यार। तोरे वजह जानता, तीन जने लाइन लगा हैं भैया, जानता है, है ना, सबको जल्दी है जाए के तो। अरे मानत ही यार। अब यार जानता है, पहिले जमाना में रहन है, गगरी भर भर माठा मिलत रहन है। हाँ, मिला तो रहा भैया, का करी, आगे बतावा। तो यार, अब के जमाना में देखा, डल्लू भर भर दूध डेयरी पे चला जाता है यार। तो भैया का करी, हम कहे है सबका, भैया दूध ले जा डेयरी पे दे। नाही यार भैया, महंगाई बतावत ही। अरे महंगाई यार, दुनिया का तेल ले, हमका कमवा करे दा भाई। अरे तो करा यार ना, तोका के रोके है? तोका ससुरारी जाए के है? हाँ। भैया काम करे दे भाई, हमरो लड़किया बच्चा है भाई। कइला, कइला। मारे हा जब से आए हा बक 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 करे हा। अब जानता भैया? हाँ, बोला। पहिले के जमाना के मेहरारू के देखा। हाँ, देखा तो। कितना काम धाम करत रही ही कि जान ला लड़किया उनके घरन होइ जात रहन। हाँ। और अब के जमाना के मेहरारू का तनी के पिराए तो लइके पहुँचा अस्पताल, हुआँ चीर फाड़ कई के जौना 25-30 हजार ठोक के लइ लेत हन यार। तो यार का करे ऐसा मेहरारू बियाह कर दे मेरे भाई, जौन काम काज न करे। हम ना करे है यार भैया। अरे ना करे यार, का बकैची पेलत है, 1 घंटे से ये देखत है यार, काम ना करे देता। अरे हमहू दुकान दौरी के है भैया, हमरो दू जी लड़कियां हैं, कमाब न त खइहैं कैसे? मारे यहाँ महंगाई के ठेकेदार बन गया है बड़ा तू। ढंग हमका काम करे दे भाई, तोरे गोड़े गिरते ही हम। करा भाई, अब जानता है यार? हाँ। अब पहिले यार 50 पैसा प्रति किलो पिसाई रही। हाँ, रही तो। और अबहीं 2-2.5 रुपया लइ लेता है यार। अरे तो यार भैया, मेहरारू कह दे जात होए घरे पीसे। जात ना यार, मेहरारू हमार कहती है घर घंटी ले। अरे घर घंटी गई तेल लेने मेरे भाई, मेरे को काम करने दे यार तू। जब से आया यार मारे यार बक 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 कच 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 कच, महंगाई यार, महंगाई, महंगाई, महंगाई। का करे धरती पे जन्म लिया भाई? अरे यार, महंगाई है यार। महंगाई है, हमने बढ़ाई महंगाई। बनावा भाई, बनावा। तोरे चक्कर में तीन जने देखा था, झुरा था। अब जानता है यार भाई। उठ, उठ, साले के यहाँ, उठ, पहले भाग, भाग। साले हरामखोर। अब निकल जाया महंगाई के दादा, मुँह देखा जिन पड़े, हम बता देता ही। ए भाई, बैठ ना यार तू यार। भैया शर्मा जी। अरे शर्मा गए तेल लेने यार। अब ना बोलब यार, बना दे। अरे हटो रे यार, तुम्हारे चक्कर में हमारी रोजी रोटी यार, ऐसे चला जाए, दुकान बंद हो जाए हमारे। बंद न होए। ये ससुरारी जाना है तेरे को, बस जब देखो तब महंगाई यही है, ऊट पड़ांग दुनिया के। अब भैया देखा। के का? अरे यार भैया, महंगाई। हाँ भैया, दिखा ले मेरे। पहले रहने हाँ। ट्यूब में एक पंचर होइ जात रहने, हाँ। तो 5 रुपये में बन जात रहने। सुलेशन लगाई के। सुलेशन लगाई के यार, अबे वो बनत है। तो? लेकिन ट्यूब में पाँच-पाँच, छह-छह ठी पंचर होइ जात है, अब 15-15, 20-20 रुपया लइ लेत हन यार। मेरे भाई, ये बता, ट्यूब में पाँच-पाँच, छह-छह छेद हम करे जाइत है? ना है यार। ना करे जाइत ना? ना है। कसम उड़ान झल्ले की, चुपचाप भैया दाढ़ी बनवा ला, ना दिया ये पेल लेब छुरवा की तोरे हम। जब से आए तब से बक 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 करे यहाँ। भैया, बनावा यार। यार भैया, हमरे एक मेहरारू है, दुइ गदेला भैया, जब तक हम यहाँ कमाई जाइत है, राशन पानी लाई जाइत है, बकायदे खाना बनत है। अरे तो यार, हमरी वजह से खाना ना खाई है। भैया, ऐसे बैठे रहबे तो हम भूखे मर जाब, समझे? बनाओ भैया, बनाओ, ससुरारी जाए के है। जिंदगी में पहले ग्राहक तू है जौन आया, माँ का छठी के दूध याद दिलाई दे है। अब यार भैया, महंगाई यार इतना बढ़ अरे तेरी महंगाई सारे नहीं के, जब से आया यार तुम मारे यार, बेकार, बेकार, भाग साले, भाग, भाग साले यहाँ से। साले हरामखोर। देखा था यार भाई, मारे यार जीना हराम कर दे हैं एकदम। बैठे भैया। बंद दुकान सुकान कुछ ना होई। भैया, कमावे ना तो खावे का यार? वाह, ये नहीं कमावत कमावत अगवा जाना मघा ये भैया, एक साल का पेट भर गया, एक साल बाद फिर दुकान खुले। दढ़िए जरूरी रहने। मारे यहाँ पता ना कहाँ कहाँ सारे ना यहाँ परेशान करे बिना। बैठा यार। भैया। भैया तेल ले गए। अब चुपचाप तू बैठा रहा मेरे भाई, परेशान ना करा हमका, समझे कि ना तू सब? भैया सुना है। यार एक मिला खोपड़ी खराब करके चला गया है, तू आया भैया भैया करता है। भैया। अब कई दिन बैठा रहा, ना छुरवा के हम रेल देब तोहरे हम। ऐसे शांति बैठा रहा, हम मूड़ी हिलाया जिन, नहीं जनता यहाँ का होती, रामलाल बहरे आ जाइहैं। रामलाल के बात छोड़ा, तोहरे रामलाल के चक्कर में हमारे श्यामलाल बनाए दे हमका। का भा? भैया, हम दाढ़ी बनावे कह रहे यार। अरे यार, अबे अपने कहा कि भैया हमका मुंडा कह दिया। मुंडा होए के कह रहे नहीं? कहो। हाँ, हम मुंडा होए कह रहे। तो यार, तू पहले ना बता सकता, इतना देर से मूड़ तो अब है बताई तो। इतनी देर भैया भैया करते ही बोले देता है। अरे यार, का करे, दिमाग सार चटवा, दिमाग चाट के वो चला गा हमारे। करा अब मुंडा। चला, होइ जा, का करे यार भाई, पैसा जिन देहा, का बताई यार अब। भैया, ये मॉडल देखा। अरे यार भैया, ये तो जैसे डामर वाला काला रोड कइ दे यार। भैया, लेटेस्ट मॉडल आई, जानता है, ये मॉडल केउ काटा ना जा, सिर्फ आंद्रे रसेल हमरे हियाँ आवत है, उन्हें काटा जाती, देख ले पहले कैसे ना तो होगा। ठीक तो है यार, लेकिन कतहूँ जाब हमका देख के केउ हंसे त ना? अरे यार, तोहार किस्मत है पगलवा, तोहका केउ देख के हंसे तो ओकरे मन में हमेशा तू बैठा रहबे, तबे तो हंसे। सही कहत हा यार। ये मॉडल केउ काटित ना जा, मतलब बनाइत ना, सिर्फ आंद्रे रसेल आवत है ना, यहीं हेलीकॉप्टर उतरत है, होने के बना दीत है। चला ठीक है, फिर रहे दे। ठीक है, चला उठा फिर। 20 रुपया बा बनवैया। भैया, शुरू में तो कहे रहे यार, फ्री में बनाए देबे। अरे तो भैया, ये मॉडल केउ दे ना पाए तोहका नाऊ। एक काम करा, हमारे बरवा लगा दे भैया, हम दूसरी जगह बनवाए लेब आपे। अजीब आदमी है यार, बार यार, जब बनाए दे तो बार कहाँ लगाए पाओ यार? हाँ, तो मॉडल कहे रहा का होगा थी, फ्री में बनावे का, फ्री में बनाया, हम जात है, समझे कि नहीं? नहीं तो हम दाढ़ी कहे रहे बनवाई के। अजीब आदमी है। बैठा हो मालधनी भाई। अरे यार, दवाई में धान छिड़कत रहन, मारा 20 घंटा तो लगाए दा ही ठाए जो नाटे। का करे के है? दवाई में धान छिड़कत रहन है। दवाई में धान छिड़के रहा है? हाँ। अरे मतलब धान में दवाई छिड़कत रहन है। उल्लू है का यार एकदम तू मालधनी? उल्लू ना सब है, बनवा यार, जल्दी जाई भागी यार। चौंकत का है यहाँ? बस, बस। अरे बैठे रहा, नहीं मुँह में डाल के मार दे, वहीं निकल जाए पीछे से। अरे यार भैया, क्रीम ना लगावा। तो? नाही, वैसे बनवा। वैसे न? हाँ। एकदम देख ले, एकदम राजेश खन्ना लागत है। राजेश खन्ना? हाँ। ये तो मारे डंडवा कुसर से दिखाए लाग। ए यार, एक नंबर का लुक है तो आ यार, का भा देखा? मारा यार, दाढ़ी नाश कर दिया, देखत आया। अच्छा काम करा, ये हो छोला, ये हो छोला, सब छोला। भैया, हो गए, उठाओ तनी तो। हाँ, रखा मुड़ी। एकदम सलमान खान देखा, ठीक है एकदम। बन गए? अरे यार भैया, ये का छोड़ दिया ये सब? अरे यार, यह देख के तो तोहार दाढ़ी जामे। सही? हाँ। तब फिर रहा दे, फिर एकदम फिट है फिर। चला उठा फिर। अनौछुआ हटबे, उठबे। बैठा भाई। गटइया टेहड़ करबे। ई बतावा, दाढ़ी कै वाली बनाई तो है, 10 वाली कि 20 वाली? का फर्क है 10 वाली, 20 वाली में? भैया, 10 वाली में है बिना ब्लेड, बिना क्रीम के बने, और 20 वाली में है क्रीम, ब्लेड सब लागे। अच्छा, तो का कौनो फ्री वाली है का? हाँ, लखानी चप्पल है। जो है, दफा हम बनवाबे ना करब। आया फ्री में। हाँ भाई, बोला। दाढ़ी बनावे के रहे। अरे बैठा यार, तुहिन कुछ बोले में सही लागत है, बाकी सब रद्दी हैं। बार एको छूटे के नहीं चाहिए। हाँ यार, यार ये दाढ़ी रखे यार तू। तब का बा? यार ऐसे लागत है जवन यार गड़ही किनारे यार खोंथा बना रही चिरई, वैसे तो एकदम लागत है हमका ई। अच्छा काम करा। काम का यार, चलती ना ना तनको। रुका रहा। अरे सांस लेके मौका देवे, बताओ तो लगातार मारता है। जाना ही हम गोदना गोदे बैठा ही। बस कर बे। चप्पलो ना पहिने, वैसे चला आया है। चला, दुकान खुली बा, जल्दी कटाए दी बार तोहार हम। पगला रहा का यार? अरे देखा, हट। कहाँ कुल पोत देता है क्रीमिया तू? भैया, बार काटे के रहा। भौजी, तई उठा, भौजी, बैठे तू। हमार ना काटे के बा, इनके काटे के बा। अच्छा, रुकी रहा 2 मिनट। पहले हमार काम कइ दिया, अब पोत देता मुँहना भर में कुल। वह मुँहना चला गया। अरे, ध्यान भंग होइ गया यार मेरे भाई। ध्यान भंग होइ गया, बंद कर दे दुकान, ध्यान भंग होइ गया तो। अरे यार, सुबेरे ने एक मिला दिमाग चाट के चला गया। बहुत दिमाग है तोहरे। अभी कान का बैसाखी जैसे बनाए रहे का, एक ही कुर्सी नाही ले ले। अबे, टाइम लागे का? टाइम न लागे, बस वही है। भैया, पहले बताओ, तू मोछ रखबे? हाँ, मोछ रखब। हाँ, ले पकड़ा। का? अरे मोछिया भैया। का करिए का? अरे यार, तू कहे तो मोछ रखब। तू यार मोछिया काट दे है। तोसे पूछे भैया मोछ रखबे, कहा हाँ, त एका लइ जा भैया, रख देगा तो सेज के। यार, रोज रखे के हेमक बताओ तो जाए, हम घरे रखब सेज के। उल्टा सीधा काम करत है। तू रहे दे, हमार कमवा करे दे, जोड़ी कुछ दिन करा सेठ। हमहू ना करो अब अपने बेटो के बार, नाहीं तो उल्टा सीधा काट देबे। अरे रोज का कहती दुकान खोलत है, नाहीं बेकार कइ देता है, सब नहीं काजे बेकार होइ जाए। हवा मारे वाली मशीन है? हाँ, है। वह हवा मार दे बस। तो हाँ। ई हवा मारे वाली मशीन है? अरे यार, हवा निकले भैया ऐसी, वो बिजली से रहत है, तनी इलेक्ट्रॉनिक है ई। कि साइकिल में भरे वाली पंप आई? अरे यार, तोसे हवा से मतलब है कि यार दुनिया से मतलब है? कौनो ढंग के सामान बनाए ने। मुर्गिया अगवा करबे करे। मुड़िया, तू रहे दे, मैं कुछ कराइन के। उठ के भाग ले, जा। जा फबे। फालतू हियाँ हम चले आई। ला भौजी, बैठा बा। तनिक ढंग से काटे। कै पैसा लेबे? 25 रुपया लेबे। अगर तोहार बात हो तो कहा फ्री में कइ दी। अबे तो पैसो ना बा, उधार कइ दे फिर। नंबर लिखवाए दे आपन, का होती, ओकर बाद सब उधार कराए दे। हमरे मोबाइल नंबर हइये ना बाटे। तो का चलावत हूँ? चिट्ठी से लिखित है। मुँह चलावत हूँ? हाँ, मुँह न तो चलाइत है। बस उहे काफी है हमरे लिए। कान उन देखे रहे। क्या बात दिखाता है? अरे मतलब काटत के ध्यान दे रहे हैं। मतलब कान काटे के ध्यान दे रही हैं, कान काटी कि बार काटी? बार काटे बिना कहा थी, कान के ध्यान दे रहे, कान ना कटे पावे। ये बोला ना। पता नहीं किसके है। ए भौजी, दिमाग दिहूँ दिन चाटा, एक दिन सुबह सुबह चाट लेके चला गया, पूरा का दुकान ये बंद कर दी, तू लिया जा घर, हम ना काट पाऊ बार और। ले जा दूसरे के कटवा ले, उठा, ए, जा भैया, जा। का नोखे से तो इन बाटे का कटाए तो लेबे करब। हाँ, नोखे समझिए यही। आज मारे यहाँ सब जनी परेशान कइ देहे बाटू। आज के बाद तोर दुकान पे देखाऊ न पड़े। बंद करा दुकान सुकान सब।